चला झिनकू बप्पा, हाली हाली चला, चली चली अपने भाई के हम राखी बान्हे आई। अरे ला, देखा, बरसई लाग। अब कैसे जाब होई? एक काम करा, पटाई दे बारिश, तब चली। हे भगवान, तू काहे बरसई लागा? इतने टाइम के बाद तो हम अपने नैहरे जात रहे अपने भाई के राखी बान्हे, और कितने मुश्किल से हम झिनकू के बप्पा के मनाए रहे, और तू ऊपर से बरसई लागा। देख मोटकी, अब जात ही रच के हम आराम करे, और वैसे भी हमार मन करत नाई रह जाए के। अब बरसई लाग बाटे, त जात ही घरे में आराम करे। हमार बहिन ओहिन आए हिन, जात ही हम राखी उखी बनवाई लेब। का कहा? राखी बनवाई लेबा? कैसे बनवाई लेबा तू राखी? आ तोहार मन काहे नाई रह जाए के? अगर हम नाई गए अपने भाई के राखी बान्हे, तो हो राखी ना बनवाउबा। बस, हम कुछ नाई जानित। अरे, ई कौन बात भई? तैयार त ही, जाए बिना कहत त रहे हम। खाली कहत रहा ना, मन त नाई रहा तोहार, आ तोहरे कहा होई गवा। देखत रहा दई बरसई लाग। अब बरसई लागे में हमार कवन गलती? हम काहे राखी ना बनवाई? ना बनवावे देब हम राखी, बिल्कुल ना बनवावे देब। जब हम अपने नैहरे ना जाए पाए, तो तोहू राखी ना बनवाई पाबो, बस। हे मम्मी, हे मम्मी, चला ना जल्दी, कब चलब मामा खिया? हाँ बेटवा, चला बाबाई, तू घबरा जिन। सुनत हा, झिनकू का कहत बाटे, ओका मामा खिया जाए बा। चला जल्दी तैयार हुआ, अब बारिश आवे चाहे बूढ़ा, हम नाई जानित। हे देखा, बारिश पटाए तबई हम जाब, नाहीं त ना जाब। हम बताई देत ही साफ बात। आ हम जात ही घरे में आराम करे। बारिश पटाए जाए त हमें बताई दहु, हम चला आउब। का बताई, साल भरे में इहे एक दाईं मौका मिलत है हमें नैहरे जाए के, तवन इहउ दइएवा मारे बे जिउ बिवाइल हे बाटे। अरे रच के रुकी के नाई बरस पाया, मार चकौधे अहा, छक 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 बरसत अहा। सब हमार दुश्मन हन, सब। केहू कहे हमार दोस्त होई ना, हमार केहू दोस्त नाई बाटे। भगवान आज तोहू साबित कई दे कि तोहू हमार दुश्मन अहा। कितना बढ़िया फर्स्ट क्लास हम तैयार भए, लाली लिपस्टिक मेकअप किहे, जाए बिना नैहरे के हम चली जाई अपने नैहरे, जाई अपने भाई के राखी बान्ही आई। लेकिन तोहसे हमार खुशी देख नाई गवा। बतावल, हियाँ भगवानो हमार नाई पीछा छोड़त हन। आ हमार देवरनियन अगर ओधन हमका देख लिहिन कि अगर हम नाई गई ओधन त खुश होइ जइहीं, भतार काटिन, खुश होइ जइहीं, कहीं भले नाई गइन। अब ओधन के नैहर 5 कोस लम्मा है, तब हम का करी? ओ सभी नाई जाए पावत हन त अब हमहू न जाई। लेकिन भगवान, तू ई हमरे साथे बहुत गलत किहा है। बरसई नाई लाए रहा तोहई। ई दइयवा गोबर खौना। देखा, जितने कहत उतने करेर होत चला जात बाटे, रुकत नाई बा। अरे ललका जिज्जी, लागत बड़की जिज्जी जाए नाई पाइन नैहरे। बहुत मजा आई अब तो। सही कहत है दखिनहा, बहुत मजा आई गई। जब हम सबे अपने नैहरे ना जाए पाए, अपने भाई के राखी बान्हे, तो एक थोड़े जाए पाई ना नैहरे। एनहु के ना जाए चाही, भले आए भले। हे भगवान, ऐसे ही बरसत रहा, खूब बरसत रहा। हे भगवान, अगर तू रुकि जाबा त हम 1.25 किलो लड्डू चढ़ाउब तोहें। सोचे रहे जात ही नैहरे, 1000-1500 के कुछ जुगाड़ होइ जाए। सोचे रहे इतना टाइम बाद मिलत ही, हमार माई बाप खुश होइ जइहीं हमें देख के, हमार भाई खुश होइ जाए कि हमार दीदी आई बाटई नैहरे अपने राखी बन्हवावे हमसे। यही बहाने अपने अम्मा बाबू से मिल लेत। का बताई भगवान, लेकिन ई दऊ है कि रुके के नाम ही नहीं लेत बा। का करी अब हम? भले है, भले है, हे भगवान जिन रुका, मजा आइ जात। जैसे हम सभे ना जाए पावत ही, बड़की जिज्जी ना जाए पावतिन। हाँ ललका जिज्जी, बिल्कुल सही कहू है। तोहार नैहर बम्बई, हमार नैहर दिल्ली, हम दुनू जने में से केहू जाए नहीं पाएत, तो ए मोटका जिज्जी कैसे जाई? एनहु के ना जाए चाहे, भले है, भले ना जाए तो अच्छा बा। ए मोटका जिज्जी, अरे तैयार उयार होई के कैसे खड़ी हो, गऊ नाई का तू अबे? आ गइन भतार काटिन हमार मजा ले। उ तो हम जानत ही, खाली ऐसे मीठी मीठी बात करे आई यही धन, आई यही हमार मजा ले कि भले नाई जाए पाइन। अरे बहिनी, तैयार तो भई यही, लेकिन अब का करी, ये दइयवा बरसई लाग। देखत नाई हो कितना छक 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 बरसत बाटे पानी, जाई तो कैसे जाई हम? हाँ जिज्जी, जब ना जाए पाओ तो रहे दे, का जरूरत बा जाए के? हाँ, और वैसे भी आज तोहार पारी है संझा खाना बनावे के। का हमार पारी है? हे भगवान, आज नैहरे ना जाए पावत ही अपने भाई के राखी बान्हे। अब हमार मनौ न लागे खाना पीना बनवई में। का करी हम, हमरे तो कुछ समझ ही नाई आवत बाटे। हाँ जिज्जी, तोहार पारी है खाना बनवे के, आपन यहीं परी रहा चुप मार के, बनवा खा। का जाबू बारिश बुनी में? हम उसे तो आखिर ना जाए पावत ही अपने नैहरे। हाँ जिज्जी, आखिर हम उसे ना जाए पावत ही, तो तू जाए के का करबू? जाए दही, घरा रहतू ना। हे अम्मी, चला ना, चला मामा खिया, चला जल्दी। अरे बेटवा चुप, चुप रहा तनी। देखत ह दइयवा कैसे बरसत, कैसे करी हम? अब रहा रे जिज्जी, जा कपड़ा ओढ़ना बदल ला और संझा खाना पीना के तैयारी करा। दोपहर तो ऐसे ही हो गया बाटे, तोहे पहुँचते संझा हो जाए। का करी, राखी के मुहूर्त रहा दोपहरे 1:30 बजे से। सोचे 1 बजे चली जाब, आधा घंटा में पहुँच जाब, 1:30 बजे तक पहुँच के राखी उखी बांध के 2-2:30 बजे ले हम चली आउब घरे। तवन ई दइयवा मारेस कुल प्लान हमार खराब कई देहेस। अब का करी हम? हे अम्मा, हे अम्मा, बंद होई गे बारिश, बंद होई गे। अरे हाँ, हाँ बेटवा, बरिसिया बंद तो होई गवा। रह जा, तोहरे बप्पा के बुलाई थे तब चली। ए झिनकू क बप्पा, झिनकू क बप्पा हो। का है मोटकी, केस तई नटई फार फार के बुलावत है झिनकू क बप्पा, झिनकू क बप्पा? अरे देखा, देखा, बारिश बंद होई गई, चला जल्दी तैयार हुआ। हे देख मोटकी, रहै दे जाए के नैहरे, का जाबे? इतनी बारिश होत रही कब्बई से, कुल चारों तरफ पानी पानी होई गे होए। तोरे नैहरवो बाढ़ ओढ़ आई गे होए। जाए दे, का जाबे नैहरे? आने दिन तोका लियाई के चलब, आज रहै दे तई। का कहा तू? आज रहै देई हम? काहे रहै देई? कैसे रहै देई हो? देखत है कितना पानी बरसा बाटे, रास्ता उस्ता खराब होई गए होए, तब कैसे चला जाई? कहत तही आने दिन तोका लियाई के चलब, तो काहे परेशान होत है? राखी आज है, आने दिन जाए का करब हम? हाँ, राखी बांधे तो आज जाए के चाहे ना। अबे कौनो कुछ नहीं बिगड़ा बाटे, चला, चला जल्दी। अगर ना चला ना तब हम तोहे बताई थे अच्छे से। का कहे तई? का हमका बतउबे तई? तू अबे हमका जनता नाई, हम तोहार मुँह तोड़ देबई। तोड़ के दिखाओ हमार मुँह, देखी त तोरे में कितना हिम्मत है मोटकी, मोटकी भैंसिया नहीं त। दिखाओ तोड़ के मुँह, देखी त हम हो, जान जाई तोहई। तोर इतनी हिम्मत, तै हमरे ऊपर हाथ उठाए, हाँ? तोर इतनी हिम्मत, तोर इतना मजाल, अब त हम कतई न जाब, न जाब, हम कतई न जाब, कहूँ न जाब। तै रो चाहे गाओ, चाहे मार, चाहे पीट, हम कहीं नाई जाई सकित। बनवारी कतहु नाई हिल सकतन, ये जानी ला। हे झिनकू क बप्पा, ऐसे जिन कहा, ऐसे जिन कहा झिनकू क बप्पा। तै हमें हाथ कैसे उठाए, हाँ? तै हमरे ऊपर हाथ कैसे उठाए रे मोटकी? रह जा, हम तोका बताई थे मोटकनौ। तोहार इतना मन बढ़ी गवा बाटे, तू हमरे ऊपर हाथ उठाओ, बनवारी के ऊपर हाथ उठाओ तू। अब भना हिसाब बराबर। झिनकू क बप्पा, हमका माफ कइ दा। अब हम तोका माफी नाई दे सकित, अब हम तोका माफ ना करब। चुप ससुर, तै चुप, मुँह बंद कर तै। हे झिनकू क बप्पा, देखा, गुस्सा जिन, हमहू मारे तोहू मारा, हिसाब बराबर होई गे ना। अब तो चला हमरे नैहरवा। हे देख मोटकी, बनवारी कतौ हिल नाई सकतेन, एक कदम नाई बढ़ाई सकतेन आगे, समझे तई? ला, अब तो होई गे कुल काम तमाम। अब बड़े जने कतौ हिल नाई सकतेन। जाए चुकी है ने नैहरे। बतावा, का जरूरत रहा इनका मारे बिना अपने मनसेधू के? बड़े जने तो बहुत गुस्सा में है ना, वो जाबे नहीं करही। मजा आई गवा, अब तो बहुत मजा आई गवा, भले है। आखिर इनकर पारी रहा ना, खाना बनवाए के जीव छुड़ाए भागत रहिन, अब अपना बनइही खाना पीना। झिनकू क बप्पा, हमें माफ कर दा, हमसे गलती होई गई। मुझे माफ करना झिनकू के बप्पा, मुझे माफ करना झिनकू के बप्पा, गलती हो गई मुझसे हाथ जो उठाई, गलती हो गई मुझसे हाथ जो उठाई। मुझे माफ करना झिनकू के बप्पा, मुझे माफ करना झिनकू के बप्पा। मुझे ले चलो नैहर को, राखी बांधूंगी मैं अपने भाई को, राखी बांधूंगी मैं अपने भाई को। मुझे माफ करना झिनकू के बप्पा, मुझे माफ करना झिनकू के बप्पा। ई मोटकी केतनो नाच ले, चाहे गाय ले, चाहे गिड़गिड़ाए ले, बड़े जने अब पिघलई वाला नाई है। हे मोटकी, उठ, उठ। नहीं, पहले तू माफ करा, पहले तू बतावा हमें लिया के चलबा कि नहीं? अरे भाई, ठीक है, हम तोहई माफ किहे। अब उठा, रोवा जिन, चला, अब कौनो बात नाई। तोहऊ मारू, हमहू मारे, हिसाब बराबर होई गे ना, अब रोवा जिन, चला, हम लियाई चली। सच में झिनकू क बप्पा, तू हमका लियाई चलबा? हाँ, हाँ पगली, लियाई चलब। गलती के में नाई होत, कौने मेहरारू मनसेधू में लड़ाई झगड़ा नाई होत। हम तोहई माफ किहे, हम भूल गए कुल। चला गाड़ी बैठा, चली।